सचिन जी, ये बताइए कि आपके चार बच्चे हैं, चार बच्चे से काम चल जाएगा कि और अभी पैदा करोगे? ऐसा ऐसा सवाल पूछते हो आप लोग कि मेरा मूड गर्म हो जाता है। अरे, लड़िका पैदा करबे तो का ढोल पिटवाई के करबे का? अच्छा, ई बताओ, तोहरे कै लड़िका हैं? हमारे तो तीन बच्चे हैं। चौथा पैदा करे के इरादा बा कि नाई बा? चौथा कहाँ से होगा जब हमारी मेहरिया ऑपरेशन करवा के बैठी है? अच्छा तो हाँ सीमा जी, ये बताइए कि आपके कितने बच्चे हैं? मेरे चार बच्चे हैं। जो सामने चारों बैठे हैं, मेरे चारों बच्चे हैं वही। अच्छा तो सचिन, आप ये बताइए कि आपका प्यार का शुरुआत कैसे हुआ? कैसे कैसे आप वहाँ पहुँच गए पाकिस्तान में? हमारे हिंदुस्तान में आपके लिए कोई लड़की नहीं थी क्या? हमार प्यार के शुरुआत पबजी गेम से भइल बा सीमा। हमहू गेम खेलत खेलत हमसे उनसे प्यार होइ गइल। फिर क्या हुआ? फिर सीमा हमसे व्हाट्सएप नंबर मांगी, हम उनके व्हाट्सएप नंबर दे दिहन। फिर बातचीत, वीडियो कॉल शुरू होइ गवा। सही ना कहत हूँ सीमा? फिर इतना ज्यादा प्यार बढ़ गवा, इतना ज्यादा प्यार बढ़ गवा कि ना सीमा हमरे बिना रह सकत रही, ना हम सीमा के बिना रह सकत रहन। वीडियो नीक लागी तो लक्ष्मी कार्टून चैनल के सब्सक्राइब कर लिहो। हाँ भैया, बहिनी, बाबू लोग, आप लोग पूरा पूरा वीडियो देखियो, लक्ष्मी कार्टून चैनल के सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो। और जितना भैया, बाबू, बहिनी लोग हमार कॉमेडी वीडियो देखत हैं, ई भैया बाबू आप लोग के एक मनोरंजन के लिए बनल बा, कि अपने दिल पे बिल्कुल ना लिया जाए। आप लोग के बस हंसावे के खातिर ई वीडियो बनल बा, तो आप लोग ज्यादा से ज्यादा सपोर्ट करा जाए, शेयर करा जाए। तो चलो भैया, वीडियो को आगे और बढ़ावा जात है। फकाफक न्यूज में आप सभी का स्वागत है। सभी दर्शकों को, जितने दर्शक हमको देख रहे हैं, हमारे फकाफक न्यूज में आप सभी का स्वागत है। तो सभी लोगों का डिमांड आ रहा था कि सीमा के पास जाइए, एक इंटरव्यू फिर से लीजिए उनका। तो मैं आके पहुंच गया हूं सीमा जी के घर और सीमा और सचिन मेरे पास बैठे हुए हैं। अब इनसे मैं इंटरव्यू ले रहा हूं। आप लोग पूरा पूरा वीडियो देखिएगा, वीडियो का पूरा आनंद उठाइएगा। तो चलिए, वीडियो में बने रहिए आप लोग। चलिए वीडियो की तरफ। तो भैया, आप लोग वीडियो का पूरे पूरा देखा, बीच में छोड़ के जाया जिन, नहीं तो वीडियो का आनंद उठाए नहीं पाएबा। पूरा देखबा तब आनंद आई। तो आप लोग भैया चला वीडियो के तरफ में। तो सीमा जी, हमारे फकाफक न्यूज में आपका स्वागत है। धन्यवाद, धन्यवाद। सचिन जी, ये बताइए कि तमाम मेहरिया जो हैं गांव में, तो बोल रही हैं कि जो लप्पू सा सचिन, झींगुर सा सचिन बोलने तो आवे ना, इसके बारे में आप क्या कहना चाहते हैं? मन तो यह करत है कि 500 गारी देई जौन मेहरिया हमें लप्पू सचिन कहती हैं। अरे, हम तो लप्पू सचिन तो हइये हैं, लेकिन उनका मनसवा तो एकदम साँड़ भैंसा हैं। जब हमें कौनो परेशानी नाई है, हमें कौनो दिक्कत नाई है सचिन के साथ रहे में, तो केहू के कौन परेशानी है? केहू के काहे मूड़े पिरात है? हम लोग बहुत खुश हन, बहुत आराम से हन, एमे केहू के कौनो दखलदारी दे के कौनो जरूरत नाई बा। हमहू सचिन बहुत प्यार से हन, बहुत अच्छे से हन और वैसे रहबे। हमार सचिन चाहे लप्पू सा हो, चाहे झींगुर सा हो, चाहे बोले नहीं आवे, लेकिन हमार सचिन के पेट नाई पिरात है, हमें बहुत खुश से रखत है। बाकी और दुनियादारी से हमसे कौनो मतलब नाई बा। लेकिन फिर भी लोग तो तुमको चूसा हुआ आम बोलते हैं। जेके कुछ बोले को, जे हमरे मुंह पे आई के बोले, अब देखो के हम खड़े किए दिन, चाहे चूसा हुआ आम होई, चाहे कुछ भी होई, हमहू सीमा खुश हन, बस तो खुश हन। अपने अपने मर्द के चाहे चूसा हुआ आम बोले, चाहे दशहरी आम बोले, हमसे ऐसे कौनो फर्क नहीं पड़े वाला है। हाँ यार सचिन। अच्छा, तो ये बताइए कि तुम लोग सच में इतना प्यार करते हो कि ये सब दिखावा है? हम पाकिस्तान में रहत रहेन तब हमने एक गाना बहुत सुनावत रहेन, हमने बहुत अच्छा लागत रहल। कौन सा गाना था सीमा जी? आप थोड़ा हमको भी सुनाइए, हमारे जितने दर्शक देख रहे हैं वो भी लोग सुन लें आपका गाना। मैं दुनिया भुला दूंगी तेरी चाहत में, तेरी चाहत में। मैं दुनिया भुला दूंगी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तुम लोगों का प्यार देख के हमारा भी प्यार याद आने लगा।